मेला चले गए हैं, और इनका घर के नहीं ख्याल। बताओ, 5-6 दिन होइ रहा है, अभी मेला नहीं घूम पाएंगे, वहाँ गए हैं अपनी दूर। बताओ, सुबेरन के निकला हुए, अभी नहीं आए हैं, दिखाई नहीं पड़े हैं, आज नहीं कहाँ हुए हैं। अभी बताओ, हम यहाँ खिचड़ी बनावे खातिर बैठी हैं, ले होती अदरक डाल देते हैं 1 घंटा से। बताओ, अब चौरा काहे हम डाल दी, अइबे नहीं कीन अभी। का अम्मा, हम आए तो गए, का परेशान हो? मार बार बार, बार बार लगा हो, नहाए में बाज गए ना, काफी देर लाग गए हो, भीड़ बहुत रहा, तो नहाए में बाज गए। अब तुम मार बरबराए में बाजी हो, 1 घंटा हो, 1 घंटा होएगा, कौन बहुत देर होएगा? अभी 12 बजे हैं और जल्दी हो, बहुत जल्दी किया ना, तब नहा के आए। आए तो गए हो, कम से कम बताओ, हम खिचड़ी कह के बल पर हूँ, अब बनाई धइन दे तो ठंडाई दे तो खाइन के का करी हो? अतनी देर बाद में तो आयो हो, मन कहता कि कनपटा मारी है पर तुका। 1 घंटा बाद में, 1 घंटा बाद, 1 घंटा बाद आयो है, 9 बजे तुम्हें आ जाए चाहिए यहाँ। अब आयो अतनी दूर, अब जाओ लेके आओ, अदरक ले आओ और घिउ ले आओ थोड़ा का। परेशान कर दियो तू हमका। जाओ लेके आओ, लेके आओ। नहीं, अबे बप्पो तोहार रह जी हो। परेशान तू तुरंत हो जाती हो। रास्ता में गाड़ी पंचर होइ गए, रुपया एको दे के भेजू नहीं रहा कि एको रुपया धरे रही जेबी में, बस वही हिसाबे भर दियो, 5 रुपया में दक्षिणा चढ़ाई दियो, 5 रुपया रामदाना चढ़ाई दियो और गंगा जी का भोग लगा दियो, अगरबत्ती दुई ठो लगा दियो, वह 20 रुपया दे के भेजू रहा। अब वो 20 रुपया में का होत है आजकल? तुका कुछ पता है? हाँ, हाँ, हमका पता है। और हमका बहुत ज्यादा बताओ ना। और जाओ, जौन कहना तौन कह के लेके आओ। और हमरे जमाना में हन, 5 रुपए में पूरा मेला घूम आवत रहन और 20 आना हम बचाए लावत रहन। और तू गयो है और पूरा उड़ाया है और बतावत हो कि अपने बस। और चाउर हम विचार में जल्दी से लेके आओ, गैसो खत्म होए वाला है और रुपया पैसा व्यवस्था किया रहे हो। अब गैस खत्म होए वाला है तो हमें ना बताओ, गैस खत्म होए वाला है। अब लकड़ी पे ही बनी, भाटा लकड़ी हुआ पुरवा है पिछुआ है, और वके गोभी के खूंटी तमाम को खोद लाए है, वका रखा है, वही सब सुलगाओ। अब कंडा पाथे हो है, कंडवा का करी हो? कंडवा रखे रखे हो मंगनी दे आओ, पड़ोसिन के मंगनी, पड़ोसिन खातिर मंगनी खातिर नाई है, वका सुलगा सुलगा और खाना बनाओ। अब बहुत ज्यादा दिक्कत ना आवे, बहुत परेशान करते हैं, रुपया नहीं है, एको रुपया। अब जाइत है हम। हाँ, हाँ, जाओ, जाओ, तू बहुत अब बड़ा तो कह दिया है, पाल पोस के बड़ा तो कह दिया है, अब तू बहुत हमका धमकी दिया हो। और जाओ, लकड़ी कंडे पे हम खाना बनेबे अब। अब आओ, अब खाई लो, खाई लो, तुम्हें देखेबे अब, खाना खोएबे तू का। हाँ, बहुत हमें परेशान कर दो। जाओ। जाइत है और परेशान न हो। और बप्पा का फोन आई, बप्पा का फोन आई, या लो, या लो फोन, और या लो फोन, या लो। लियो। हाँ, ठीक है, जाओ। हेलो, हेलो, नेटवर्क में नहीं काम करता है वहाँ, कुछ आवाज ही नहीं आवत है। नानू ने मोबाइल दे दियो है। चलो, आओ।